हम हर हर महादेव नेत्री सबका स्वागत करते हैं अपने जीजा के घर पे। अरे जब फोन जाला बाबू वाली आए, बाबू फोन आए के बा, फिर मेहरारू समझावत आई। देखा बाबू आवत हैं, जितने सेवा पानी बाबू करबू, बाबू उतने में मिले। आ जाए, वही पैसे कौड़ी ज्यादा नहीं दे। उतने में वो मिले। ठीक है बाबू, सेवा पानी खूब कर। कैमरामैन ऊपर करिए कैमरा। तुम्हारा क्या कितने शानदार विचार रखते हैं। कमेंट जरूर बताइएगा। बाबू का है ना, कैमरा ऊपर करेंगे, ठीक है। कैमरा ऊपर करवा दे, अब करवा दे। लेकिन मैं बात करे जाओ, बाबू सेवा पानी केवल करो, तो बाबू कैमरा ऊपर करवा। चला। तेरी। ठीक लगा वो? ओ! हाँ, यस। बिहान है। बिहान है। बेहन। तो गाइस, आज कुछ अलग तरीके का शूट हो रहा है। खास। तो हम लोग का जो सीन है, हम हैं। पिताजी हमारे। हाँ, इनके ससुर जी हैं और प्रियांशी के ससुर जी हैं। तो आज हमारा है कलकत्ता से, जो जहाजी वहाजी बनावत हैं। हाँ। वो काम करी थी, पायलट है। पायलट के इंजीनियर। कमाई के आवत है राजा, रिटायर होके आवत है, ओकरे बाद देख के मजा आए। सब वीडियो बना था लास्ट तक, मजा बहुत आए। और गाइस, आप लोग हमारा वीडियो नहीं देख रहे हैं, मनीष वर्मा ब्लॉग चैनल पर जाके आप लोग हमारे वीडियो का मजा लीजिए। गाइस, वीडियो ना देख रहे हैं, मजा। पायलट मतलब मनई होता, मनई के इंजीनियर। अब मनई के इंजीनियर कौन, जहाज के इंजीनियर है? हाँ यार, पायलट है ये। ये पायलट गए ना। ए, मेरा सामने सीन हो जाता। ओके। शांति बनाए रखी हुई है। भैया। चल, रेडी? रेडी? Hello, hello, hello. हे जीवन जितनी बार मिले। ई जीवन जितनी बार मिले, ओठ लालिया चाटे के चले? चले? हाँ, चला। रेडी? हाँ, हाँ। रेडी? Hello, hello, hello. ई जीवन जितनी बार मिले, ओठ लालिया चाटे के तोहार मिले। तहार छोटका भैया पागल नाई है, उ है चतुर चालाक। बाबू से बहकाए बहकाए पैसा मंगाए लेत हो, यही नाते कमाई ना जात बा। और तू, तू तो कबू बहकाए पैसो ही नहीं मंगाई पाया। गजब टुकड़ी बाजा। ये देखा करे जा, हम कमाए, मैं न जाने तोका पता है बात साथ, जौन ही खेते बारी में निकलत, वही खर्चा खोराकी चलत रहे। बाबू के उमर कितनी सा? बहुत 10-15 साल, ओकरे बाद जहाँ मरे तहाँ अधियाए पैसा कुल, ओकरे बाद फिर ऐसा ही ऐसा बा। कहाँ कैमरा ऊपर करवाई दे, करवाई दे, कैमरा ऊपर करा हो। कैमरा ऊपर। ठीक है। ऊपर करेंगे कैमरा। अरे देख, हम बोल पाए का, बोल नहीं पाए का। जानत हो करेजा? हाँ। बाबू भैया ना आवत हैं। रिटायर भा हैं, पैसा खूब पाए होइहीं। कट। चला, फ्लो हो गया। हाँ, सब खूब पाए। जानत हो करे। लो, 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 लो। बाबू भैया ना आवत हैं, रिटायर भा हैं, पैसा खूब पाए होइहीं। कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, बाबू कितने शानदार विचार रखते हैं। बाबू भैया ना आवत हैं, रिटायर भा हैं, पैसा खूब पाए होइहीं। हमार बात माना करेजा, बाबू के सेवा पानी खूब जम के कर। जइसे बाबू तोका मयाइ लागइ, अब मरद की जाए रख के जब बंटवारा होए, नहीं रुका, मयाइ लागइ, और जाइए जब बंटवारा करें पैसे के, तोका ज्यादा दे दें। चल, फिर बोल देना। रिटायर भा होइहीं, वो रिटायर भा हैं, खूब पैसा पाए होइहीं। हमार बात माना करेजा, बाबू के सेवा पानी खूब जम के करो, जइया बाबू तोरे ऊपर खुश होइ जाए, और जब पैसा बांटे लागे, जइया 2-4 लाख तोहका बढ़ाइन के दे। जब पाए होइहीं, हमार बात माना करेजा, बाबू खूब सेवा पानी करू, जइया बाबू तोरे ऊपर खुश होइ जाए, और जब पैसा बांटे लगे, जइया 2-4 लाख तोहका नीचे करवा। लेकिन एक बात और। और हाँ, बाबू सेवा पानी करू जम के, लेकिन अगर कैमरा ऊपर करा, हम यहाँ के चला कैमरा ऊपर कहीं। चले, चला, हाँ। चला। तो चिंता जिन करा, बाबू का आवे देता हूँ। फिर कर ले। बाबू वही मित्र सेवा पानी करा, सब खुश हो जाएंगे। चलो। हाँ, बस ओकरे बाद सीन दूरी जाए। हम यही अपन ही नहीं। जय जय श्री राम, कैमरा पर वाली बात। नहीं, फोटो। ये लाख खरीदता। चले। तो चिंता नहीं, यही बोली ना, कहाँ लगे? हल्का दूर की लाइट। हाँ, चलिए। अरे, तू चिंता जिन करा। अरे, तू चिंता जिन करा, बाबू का आवे तो। हाँ, बाबू इतना सेवा करा ना बाबू। अरे, तू चिंता जिन करा, बाबू का आवे दा, इतना सेवा करा कि बाबू खुश हो जाए। बाबू पहले आवे देते हैं। अरे, तू चिंता जिन करा, बाबू पहले आवे देता। हाँ, बाबू आ जाए, उनकर इतना सेवा पानी करा कि खुश हो जाए। हाँ, चलिए। खुश हो, हमका एक लड्डू देंगे। चलिए, चला। ये मिठाई जो लाए, इनमें सिरिया है। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। अच्छा, अच्छा, रुक, रुक जा, सुनो, सुनो, रुक। चिंता जिन करा, बाबू पहले आवे तो दा, इतना सेवा करा कि बाबू खुश हो जाए। चला, तू लगावा। का तय करी? हाँ। कैमरा ऊपर करवा दी क्या? हाँ। सुन, हाँ। बाबू सेवा पानी खूब करो, लेकिन अगर कैमरा ऊपर करावे का है, हम यहाँ जी। ठीक बा। ठीक बा? कैमरा ऊपर कइ दे। क्यों रे? कैमरा उसके बाद। अरे।